कौनो कुछ बोलला सा? बोल ना। का भइल भैया? का भइल? अरे बोल ना रे। बताओ भैया। कथी बात भइल? बता। कथी भइल तोरा? का भइल? अरे काहे बोलत नहीं खे? का भइल? बोल ना। का भइल? बताइए ना भैया। एकरा के का भइल रे? का भइल? का भइल एकरा के? काहे रोवत खे? पता ना, अपने आप मनुआ के रोवाला। काहे रोवत खे? का भइल बताई ना। अरे चुप हो जाई, बताई ना का भइल? का भइल हम यार बताई ना। तू यार कबो रोवत ना रहला, आज कैसे रोवे लगला हो? बोली, बोली। बोलबा बोली ना, का भइल? यार बताई ना। हम लोग अपन बाबूजी कुछ कहले का? गजब यार। बोली। काहे बोलत नहीं किया है? कोनो प्रॉब्लम बा? हाँ? बताई यार। का भइल? अब एक बोली यार। अब आप कुछ बोलना चाहिए। तो बाबूजी यार, कुछ नहीं। अरे, तू बार बार इनको बोलना चाहिए था यहाँ पर। इनको बोलना चाहिए था, इनको बोलना चाहिए, इनके पापा हैं, लो बोलबा। का भइल बताई ना। हाँ? इनकरा बाबूजी इनकरा के नौकरी खातिर डांटले बाड़े खूब। अरे यार, बस नौकरी खातिर। नौकरी तो यूं मिल जाएगी, यूं यार। उदास क्यों हो? चुप हो जाओ यार। चलो, नौकरी मिलेगी, क्यों नहीं मिलेगी? क्या मर्दे, छोटी छोटी बात पे यार इतना टेंशन। हंसा, हंसा, हंसो यार। हंसो यार, क्या बात है? कुछ हम नौकरी कर हाँ, नौकरी करबा ना? हमके नौकरी चाहिए। नौकरी मिली? अरे मिल जाए हो। अरे बाबूजी काले बैठे तोर बियाह हो। अरे होई यार, बियाह ना होई। सब होई। बियाह होई, सब होई। कैसे न होई? होई, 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 बियाह होई। हो गई, होई। हम नौकरी पर मिली, मिली, नौकरी मिली यार। मिली यार, नौकरी मिली, चिंता मत करी। उधर जाओ। थोड़ा यहीं यहीं पे, थोड़ा यहीं पे, वही सेम। चलो, ठीक है, ओके, चलो। नौकरी मिली यार। मिली नौकरी। पागल बना के नौकरी हम दिला यार। नौकरी खातिर मेहनत की जाए यार, नौकरी खोजल जाए। यहाँ ना मिली तो चलेंगे शहर, शहर में नौकरी खोजेंगे यार। बाबूजी के दिखाए के हाँ, दिखाएंगे, दिखा दिया। हमने सुन दिखाए, तोर दोस्त कैसे बाड़े। चिंता ना करो। चलिए, हम भी दोस्त बाड़े। चला। इधर से निकलना था। यार तुम बोलो ना, अभी क्या बोल रहे थे? खोजला से भगवान मिल खोजला से तो भगवान मिल जाला, ये तो नौकरी है, हम ज्यादा नहीं खोज के आवता नहीं। फिर से बोलो भाई। अरे यार। ए, फेस इधर रखो, तुम कहाँ घूम रहे हो? चलो। खोजला से तो भगवान मिल जाला, ये तो नौकरी है। उसको मत दिखाओ, इसको दिखा के बताओ भैया। हाँ। ए, पूछे ना, लड़के, ए। तो बेटा, बगल आ जाओ। आप लोग बात करेंगे, ठीक है? चलो। खोजला से तो भगवान मिल जाला, ई तो नौकरी है, हम जाता नहीं खोज के आवत। हाँ, तो जाई, जाई, रउआ जाई। अरे, हम जाता नहीं रे। हाँ, हाँ, जा। काट। ए दे यार, इधर आओ भैया, इधर आओ। सुनो, यहाँ रुको, इधर फेस करके चश्मा निकालो, जेब में डालो, उसके बाद फिर आगे बढ़ो। बोलते हुए, ठीक? चलो, और पास में आओ। चलो, बस रुको, निकालो। अब इधर मत देखिए, यहाँ अपना काम। घर आ गए, लगता है यहाँ नौकरी मिल जाएगी। अरे खोली रउआ। क्या है? नौकर, नौकर। एक मिनट रुको, एक मिनट रुको। इधर आना शुरू करो। कैसे नौकर? नौकरी के लिए। नौकरी नहीं है। अरे हम बहुत अच्छा काम करते हैं। अरे नहीं चाहिए नौकरी ना। अरे क्यों ठेल रहे हैं? प्यार से बता दीजिए ना, अरे काम नहीं है उधर। नौकरी नहीं। हाँ। कैसे नौकर? हमको नौकरी चाहिए, हम बहुत अच्छा काम करते हैं, हमको रख लीजिए ना। नौकर चाहिए नहीं हमको। अरे क्यों ठेल रहे हैं? प्यार से नहीं बता दिए। अरे नहीं चाहिए नौकर ना। इधर।